का रे पतोहियन, खाना पीना बना कि नाय? बीर भर खिचड़ी चुरवत है तोन्हन। का है अम्मा? 10 जगह नाच नाच ऊ बिना गोड़ हाथ धोए रसोइया में ओरियाइ जाबू। कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? रसोइया में से आवत है। एक ठे तोर पतोह बा जौन नगद की, जौन खूब मानत हू, ऐसे सब्जी चीरत ही जैसे लगत है जूजू भइल हो। जूजू भइल बा तो तू चीर ला ना। कुल हमही कइ लेई, उ का करी? तोहार सब एक ना पटियाती मारा दुनो जनी मर जात जाबू एक दिन। देखू, हमें लागत बुढ़ा इधर हम परी रहब ना, ओका कहबू एक टांग ताई उठाओ, एक टांग ताई। और जब ले उठाए ना तब ले तोहउन उठउबू। ई कहत है ना, पारी लगा दे, एक टाइम हम बनाई, एक टाइम उ बनाई। पारी का करे लगाई देई? हम ना बना पाइब दोनों टाइम, ठीक है? अरे उ छोट है ना, समझदारी लड़किया हवई अबई, त तोहइन कइ लेबू त का कटि जाबू का? त का हम बुढ़ाई गए का? अबहिन हम ना लइका है? लइके हइन। चार ठे लड़किया ओहर पसेर के हुआई दे हइन, अबई बुढ़ाई दाइन लड़के ही हइन। हाँ, तो दुई ठे तो खोई गए हैं। हाँ, तबई ओकर केतना हइन, कहाँ दूर भइन, अबई एक 3 महीने के पेटे में बा, एक्कई भव ना। तो दुई ठे हव ना? हाँ, तू तो कह देबू पाँच ठे बा, आवे वाला जवन है उहो सोच ला। तू तो कहबू हम 12 ठवाउबई, रिकॉर्ड तोड़बू सबका। हाँ, तोरत तो हइये। हाँ, तोरा। बढ़िया बा। हाँ, तो पारी बांध दे, एक टाइम उ बनाओ, एक टाइम हम बनाई। हमरे बस के ना है दोनों टाइम बना के। बोलावा ओका, बोलावा, कहि देत ही। ए छोटकी, उ का आवत ही, एक बार नाम ला दे। छोटकी रे, तै काल चली जो नैहरे। अकेले बनइही खियइही। ठीक बा अम्मा। हाँ, अब ठीक बा, जुड़ानू ना। हमहू जात ही अपने नैहरे, ठीक है, हम ना रहब यहाँ तब अकेले। तब चला, हमहू चलत ही। नैहरवा तोहार बहुत बड़वार बा, हमहू 2-4 महीने उहीं रहब। तोहरे लाज शरम ना रह गया, यहाँ तो बड़ा भक्तई छाटत हऊ, और नैहरे में जाबू, समधियाने जाबू, तो वहाँ ना तोहरे तो रही। का रही, तै रहबी ना? हाँ। बनई बनई खियाई। हाँ, यहू मरी, वहू मरी हम। त का भा? तोर भौजइयन रही, उन्हनों के सांसत करब। त 4 बजे। किया चल जाई तू? ओकरे हियाँ का करे जाई? काहे? नहीं, नहीं, यही कहीं ले चली आइन पतोहू के हियाँ। अच्छा, मतलब पुरान होइ जा त समधियाने जाए के वहाँ खूँटा गाड़ ले। अरे तोहरे बापे से हमरो जमत है, तोहरे माई से हमार जमत है, तोहरे हियाँ चली, एक पदे चली, ओकर बाप है ये नन मर गयो, अब ओकरे हियाँ का जाई? मतलब ओकरे माई से ना तोर पटत? माई से का पटे खोड़हा से? हाँ। बुढ़ाई के लुंज भई हइन। मतलब तू जवान हो और सब लुंज होई गए बाय। पतोहिए रे, बिहान तई नैहरे चली जो ना। हम जाब। तू धान ओन ना लगवाबू, ऐसे ही चली जाबू। तू ना लगवाई तब? तब ले ओका बोलाई लेब। हाँ, तो हमहू चली आई। हे पतोहिए सुन, एक काम करे, बेहन डलाई जाता, एक महीना रह ले, अगले महीने से लागे लागे तैयार बनाए खियाए। हाँ। ई हमार पतोहिए टांग उठाए उठाए धान लगाए। हम ना लगाई धान, तब अगले महीना से हम नैहरे जाबी धान लगाई। हाँ, ठीक बा, अगले महीना से अगले महीना में देखा जाए। ठीक बा। पहले आज तक खनवा दे महारानी लोगे। अबहीं सब्जी ना चीरे बा, आज कह दा, ये इतनी टाइम बनाई, हम साझिक बनाई, हम इतनी टाइम बना बनाई। पतोहिया तोरे हाथे खाई ले। अम्मा हो गए सब्जी चीरे, कहते हैं हम ना बनाऊब। हाँ, ये तो बनवत बनवत एक घमौरी से भरी है ना। कहते हैं जा अपन बना के दे दे अपने अम्मा के। कहबई अकेले सोवा कर छते पे नाही, भतार लाई को लियाई जाही कोपचा में की। तो का करे बियाह किए है? हाँ, अकेले बुढ़ाई दान ले ले सोवा, दर्जन एक दर्जन होवावा। और का रही गवा बा? अपने तो बहिनियों ले बाउक ना छोड़ तू। आई जात हन 4 दिन खातिर बम्बई से तो पड़ी रहीबू कमरा में, न दिन में निकरबू, न राती में निकरबू। इहे तोहार से अँखिए फूटत है, तबे साल भरे से बबुओ ना आवत है नियाई। तू सबे जर जात हू, बुढ़ाई दइया मर जाई, हम खूँटा नाई लेई। अम्मा, बताई, एक आतरन अम्मा को ओर से बोल थू। तो हमरे ओर से ना बोले, तो हम हमरे ओर से बोला, फायदे में रहबू। का चाहे अम्मा मर जाई तो हमरे लगे रहबू? करी, तो ई ओकर कान भरत है? का कान भरत है? सैयद कहत रहे, बिहान के तू मर जाबू, ते हमरे ही साथ रही। अच्छा, हमरे मरे के प्लान कइले हऊ। एक काम कर तू न, कई किलो बुनिया खियउबू, आलू गोभी बने कि आलू मटर बने, पालक केतना बने, लिस्ट बने के ना होई, धई दे, मंगाई देई। एतना का करे के बनवाइब अम्मा, रोटी आ चोखा न बनवाए खियाए देब। बाप रे बाप, बहुत बढ़िया। रोटी चोखा ई दिन रात बिदे हम पैदा करे रहे, एक भर रहन त कूदत रहे, गाँव गाँव पेड़ा बाँटे रहे कि बेटवा पतोह हमरे होई, जुड़वई ही। हाँ, अपने जुड़वावत हू पतोही के, पतोही जुड़ाए खातिर आशा रखत हू। 10 जगह जवन चाटे हऊ, चटउबू न। चटाइब ने, चोखा रोटी चटाइब सबके, सब याद रखी। हाँ, लागत तोरे नैहरवा इहे चलत है। चल, तोर बाबू मर जाई ना चोखा रोटी खियाए। हमार बाबू मरिहैं ना, तो हम पूड़ी सब्जी बनवाई। हाँ, चलो बढ़िया तैयारी करे हो मरे बाबू के, बुनियवा बनवाए, तनी बुनियवा खाए नगर लागत है। खाई लू तू। हाँ, हम तई चला जाई पतोहिया, इनकरे नैहरे बुनिया खाई। फोन करके पूछ कहिए मरिही। काहे तोहर पता का, कहिए जाबू? अपना ही चल जाई तू, काहे ना? अरे ऐसे ही जब 1-1 बजे ला ऐसे ही रहतबू त मरिन जाबै। जे 2 साल जीवैया रहे, 2 महीना पोय पोय होइ जाए। ऊ पोय पोय होत जे एक दुई रोटी खात, जे एतना एतना खाई ना, ऊ पोय पोय नहीं होई। अच्छा, आपन नाय बताऊ तू? अपनो एतना न खाई ले। अरे छोटकी, इतना ही नाय, काल इनका देखे सब्जी कराही में ले रहीन, और खूब जूस पलकोर के उहिम चार रोटी मसक के सान के ले रपारप खात हईन। अरे बप्पा रे, अकेले ही नहीं चाहत का? मतलब तू ये कुल देखत हू कि हम देखब ना, का पियत ही? जब ले ताकत रहबू ना, न तकबू, भका भक मरिही, जहाँ नजर हटी दुर्घटना घटी। अरे तो पेटवा भरने केउ खाई कि पेटवा से बाहरे केउ खाई? खा, खा, तार पेटवा थोड़ा हुआ है, पेटवा में खे हाड़ी गाड़े हऊ कि उहिम जात है, रोटावेटर जोतत रहत है। अब जात जा, हमरे लगे बहस के तरह नाय फुर्सत बा। हाथ का दे, इतनी टाइम बना ना, ना बनाइब, राती के बनाइब। हाँ जिन बनवा जा। जा गइन। सुन। का? जो तई बनाई ना, खूब बढ़िया तेल मसाला नाए, खूब पीस ले, मिक्सर में डाल, पियाज, लहसुन, मरचा, खूब निक के भूज के बनाऊ, महकाऊ। और बनाए के बाद झूरे बनाए, पानी जानी जिन नाए, आधा तई ले ले, आधा हम चुक जाए। इनका कह दे दाल पीही। नहीं, ये कहीं ने खून का, चावल डाल दूँ, हम खून के खाई लेबे, लहसुन मरचा। हाँ, बात एकदम सही, याद धराई दे, हम तब बिसर गई रहे। ए कहीं ने हाँ, इन्हें मरचा नून कह दे, खाई ही भात के संगे। ठीक बा, अम्मा। हाँ, जो अब भिंडी जिन बनाए, पटरई बनाओ, एक ही सब्जी। ठीक बा। परेशान होबे गर्मी में, जो। इनकर माई जितनी बउरही आई बना, बिहान अपने पतोह के नैहरे भेज दे, तब समझ में आए। ई बुढ़िया ना हमरे जीव के जंजाल होइ गेली, पता न कहिया मरी। एक ठे सूखी चाही त एक ठे मसालेदार चाही। सुबहिया 5 बजे नहाए ला, ठंडी रहे चाहे बरसात रहे चाहे गर्मी रहे, कौनो फर्क न पड़े वाला। अपने भले 12 बजे नहाई हैं। एकदम से हमार खून गरम होइ जात है एकर कारनामा देख देख के। का भा दीदी? का भय का दीदी? तुहू छोटका जब देखी थे बूढ़ा के ओर से होइ जात हो। जब हमार टाइम आवत है, हमरे साथे रहे के होत है, तो हमरे साथे ना रहतू, तब बूढ़ा के साथे रहे लागत हो। का भवा है? का भवा का? बहन के उलट के चल जाइए ना, तो रहबू हमरा ही साथे। जब देखा तब उन्हीं साइड लेत रहबू तू। वहाँ तू हम बोले के न चाहत रहल, तू अम्मा अम्मा किए हो। त अम्मा हन त का भवा? का भवा? सब्जी उब्जी लावा, चीरा बनाई। ठीक बा, लियावत हई। हाँ, लियावत हई। अब का बनावत है? एनहु के, "दीदी, हमरे हाथे क अम्मा के पसंदे ना आई, तू ही बना दा।" तब इहो एक्शन देखावे लगी हैं आपन। सारा हम इनके लोगन के गुलामी करे खातिर आयल हई। हमार मर्दे वही लायक बा, फूके लायक। वो वही लायक होत त हमके काहे के इतना जरनिए रहत। ला। चीर दे। ला ना, जल्दी से चीर के दा। चीर देते बनाई ले, हमरे अम्मा हाथे नाई खाते। हाँ, हम जानत ही अम्मा के तोरे हाथे के ना पसंद ह। कबो बना के खियावे चाहबू तब न पसंद आई अम्मा के। तोरे हाथे खात ही। हाँ, काहे? तू तो लाखों में एक पतोह बनकर हऊ, तो काहे नहीं खाती? आज तू नहीं हऊ लाखों में एक पतोह? नहीं, हम नहीं हई। हम होई त ऐसे हमसे बूढ़ा नहीं बोलती। हमसे तो आगे तू ही न उतरी रहो। हाँ, आगे भले उतरिन रहे, लेकिन आगे जैसे उतरी रहे वैसे ही तो जुड़वाए दीन हमके। आ तोहरे अइले के बादे ई कुल भयल। काट के जल्दी से दा सब्जी। तहार बिया पहिले भरा हा, अम्मा के अपने बस में कइ ले हो तू। काबू छोटकी कोरी से बोलता ही। हाँ, अच्छा, तो यही तोरे गुमान है ना, तो ठीक है, आज तू बनावा खियावा अम्मा के, हम ने बनाई खियाई। काहे ना बनाऊबू? ना बनाई हम, तू बना खियावा, तोर करतबो नीक बा, हमार करतबो खराब बा, तो हम ने बनाई खियाई। तू सबसे बड़ी हऊ ना? बड़ी तो एकर का मतलब, बड़ी यही नाते हमार करतब खराब है ना? हमें देख के हरदम उहो जरत रही है, तूहू जरत रहबू। पहले तू दीदी दीदी कहे रहलू, अब अम्मा अम्मा करे लगलू। तो का भवा, अम्मा है तो अम्मा कोरी से ना रहबे? हाँ, तो रहा अम्मा कोरी से, बना खियावा अम्मा के, हम ना बनाई। वही सब्जी चीरा और वही पकावा और उन्हें खियावा। हमहिन बनाउब तब खाई ने, तू ना बना के देबू। नाई, हम ना बनाई के देब। ठीक बा, तब हमहू बनाई लेब, अम्मा के दे देब, खाई लेही, तोही देबे न करब। हमें नहीं देबू? इतना दिन से हम बना के खियाए तब ना, एक दिन बनावे के पड़त तो हमें नहीं देबू? तो और का करब? तू तो कहत रहू नून मरचा खून के खाब। हाँ तो ठीक बा, चावल डार दिया, हम नून मिर्चा खून के खा ले। जा। बड़ी आई है ना, ना बनाई, हम चली बनाई तो कहतन दई दे, हम खून के खाई ले। इनकर रोज रोज के नाटक है, जब काम करे के पड़े ना इनका छितराई जाए, मन का अलगियाई जाए, लेकिन हम छोट पड़ जाई थे ने, इतना तत्ता हम आपन बनाई खाई लेबै। बड़ी आई है इन्हें, ना बनाई तो हम ना खाई लेब का? बुढ़िया पता न कब खाई, इतना कह के हमरे भूख लगल है। एक तो छोटकी आज लेट कइ दिहिस है, सुबहिया रोज खाए लेत रहे बनाए के, बुढ़िया जनतो ना रही है, खाए ले नहीं तो कोनो ओर से आई जाई अब्बे। लेकिन छोटकी सब्जी बड़ा नगद बनाए बा आज। वाह, बहुत बढ़िया, शाबाश। बूढ़ा बुढ़ऊ गन तेल लेई, आपन हौदा पहिले भर लेई हम ना। का रे फुहरी, हे लबलबहिया, मतलब हम दिन भरे से कौरात ही, ई नाई कहू ले अम्मा खाई ले, पीढ़ा चढ़ के आ चिंगा बैठ के चापत हू। अरे तो पता नहीं कब खैतू अम्मा, हमरे बहुत कह के भूख लाग रहा। तोहरे ढेर भूख लाग बा, हम नाई मनई हई? लागू हींचे। तो तोहर नगद की पतोहिया बा, ओसे कान मांगे हो तू? तू नाई पतोहिया हऊ हमार? बिहान के खेत की ओत बटे तो तू हिस्सा न लेबू, तब त मार कई लेबू। हम बनावत रहे हैं तो हम तुरंत ले जाके पहुँचा देत रहे हैं। आज एक्के दिना बनाई से पूछिस ना बनाई। पूछिस नाई। बने खलिया तई बा बेचारी तब से टूट पड़ई क्या? जब देखू भात ओत नाई निकाल रहा टोपा में से, तो का करे लेके बैठ गयू? हमरे घर एक नियम है, बड़वारे खाए ले तब पतोहू खाए। न मनई खान के, न बेटवा हमार खास, न हम, तब से लेके बैठ गए थरिया में एक परात। हाँ, तो हमरे भूख लगल रहल, तो खाब ना का, पेटवा जराई? चापा, चाप ले। आज हम खाना न खाब, किरिया खात ही तोहार। आज हम खनवा ही न खाब। हमार किरिया? और केकर किरिया? मान ल गलती से कुछ टुपुक ग तब, तो तोहू टुपुक जाबू। मतलब तू चाहत हो तोहसे पहले हम मर जाए? हाँ, और का? तू मर जाबू त बढ़िया बा, हमरे रहत बे सुत्ते रही होए त देख ताक के कई देबै बढ़िया से, बुनिया सुनिया बंटवाई देब नगद के। बाप रे बाप, ई कलजुगही सास मिलल बा हमके, कि मतलब अपने जीते जी पतोही के मारे के सोचत किया। कहाँ गए छोटकी? का हम का रे, ते खाना बनाए हमका नाई देहे? हम कहे बा सुस्ताई ले तब तुहन देई। हे या देखा। कहो, तू कहत रहू, ऊ खाब ना नून मरचा। तो सब्जिया निक के बनाए रहो तो खा लेत रहे। हाँ, बनवे घरे कर फाट गया। अरे, तू बनवत रहत हू ना, ते ललचत रहत हिन दूरै से, सोचत हिन कब बने, कब चापी। कुकुरिये के लगा सूंघत हिन का? अगले जन्म कत कुकुरई रहिन। देखू ना, न तोहार भतार खाएस, न इनकर भतार खाएस, न हम खाए, चापई बैठ गए, देश कमाई है ना। नाई खाए। तो का तोहू खाई ले तू का जेठानी से पहिले? नहीं, कहा त तू खाई ले हो, तू हमसे बादे में खाई ले होई। चापा, हम का जुठारे हो त ली ले। खा, खा। एक्कौ चाउर नुकसान ना होई पावई। इतना तेज से भूख लगल है ना, पूरा टोपवा खाए नहीं अकेले। अरे खाई ना तू काहे ना? अरे पेट है भरसाई। हाँ, देखत नाई हऊ। जब तोहे पता बा तोहार बुढ़िया भक्ति ना, तो ओका पहिले दे चाहे ना, जूठ मीठ कह दू, हम खाबे क्या तोहे लागता? तो टोपवा में से निकाल के खाए, थरिया में लेके ना, टोपवा में ना खाए कि टोपवा के जूठ के। ओसी क्या, पहिले तो लैलू जूठ तो होइन गया। पहिले हम भोग लगाई तब हम खाई, पहिले हमार देवी खाई ले, तब जाए के हम खाब। देवता लोगे मोहबाई बाई ताकत रहाई। अम्मा गोड़ हाथ धोई ना, वैसे निकाल ली। अरे का कही लबलबही हबई की ही। ऐसे एकर नैहरवा ना, एकर भवियवा बनाए ना, न नहाए न धोए, ऐसे इही हाथे हटा सटा सान दे, लबर लबर। हाँ, देखे गए रहो हमरे भौजी। देखे ना गए रे बियाहवा में तोरे भैयवा के। छी, छी। छोटके भाई बियाह पर आ गए, देखे इनकर भौजाई लब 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 लब। हम पिसाने के रोटी तक नाई खाए, दाल भात खाए रहे, सब्जी खाए रहे, डगरे भर उल्टी करत किया है। हाँ, तबे रात के चुराई के पूड़ी खात रहू। हाँ, तो उ पूड़ी वही बना रहा, खात रहे भीतर। फुआ लोग तार बना रहे फरचवा से। हाँ। हाँ, अब मस्का का रुकी हऊ? खा सटासट। हाँ, हाँ, चाहिए। और का खा? खा, खूब दबाए खाई लू, ओकरे बाद खाई बर्तन माज दू। हाँ, सही कहे। खाई ले, माथ धोई दिहू। कुल खलियाए के। हम खाए के पहिले 1 घंटा सुत्तब जाए के। हाउ दे मठवा मारे वाला त। अच्छा नाहीं अम्मा, माज दे, माज दे। मजबू ना त का केउ लगबू? खाली खाई सोवै जानथू। माछी गिरा बा का रे? कुल दलिया में का पाउडर था? जीरा से छौंके बा दलिया माई। अच्छा, हम त कही। अम्मा। बोला। माछी मरी बा का रे कुल? जीरा से छौंके बा दलिया अम्मा। अच्छा, का रे जीरा जानत है ना हम नाई खाती। रोज ही छौंकत रही, लहसुन मरचा खाली नावत रही, आते जीरा नाई दे। हमका माछी अस लागत है उ जीरा। जानत हो अम्मा? हाँ। हम जानत रहे तुम्हें ना पसंद ना, यही नाते हम खात हैं। खा पतोहिया खो, आज अच्छे से खाई ले, पनीर लियाई दे खाई ले, जहर नाई है। अरे बाप। का बे अम्मा, का इतना खुश हो खाना? अरे आज जीरा लियाई रे, विदेश के जीरा, शाही जीरा हवई। अम्मा हो, खाना इतना बढ़िया बने, दीदी निक बने। और लेबू? दलिया उन नाई देना? का बात है, इन्हन कैसे पलट गई? कुछ हे पतोहिया, पहले दलिया न होई पी ले। नहीं, पहले दलिया पियो। नहीं अम्मा। पहले पतोहिया एक घोट पियो, पियो, हाँ पियो, हाँ अब साफ हो जाई धीरे से। पिया आराम से खा पी के। चल हमने बाहरे चली, तई नैहरे चली जो, नहीं तो मरे मुर जाई तोरे ऊपर इल्जाम आए, हम देख लेब जो। हम जाते नैहरे। हाँ चल। ठीक बा दीदी, खाई ले, हम जाते तू खा, एकर बैग वैग पैक करवाई देई। खा खा आराम से खा पतोहिया। ये अन्नन के का हो गया? अब तक इतना कुल चिल्लात रही न, अचानक से इतना प्यार कैसे हमरे ऊपर आ गया इनके लोगन के? खाना में कुछ मिलाए ना बा? कुछ न कुछ तो बात हिया, ऐसे ही ना प्यार बरसी हमरे ऊपर इनके दोनों जने का। हम खाइब न खाना ही। पतोहिया रे, नैहरे जाता है ना, ले साड़ी देता ही पैकिंग कइले है, ले ई साड़ी ले ले है, ई साड़ी ले ले है, ई साड़ी ले ले। अम्मा, तू हमें बहुत मानत हू। मानब ना, आखिर हमार तो छोटकी पतोह हऊ, ऊ तो आई रही जुड़वाई देहे हमका। अम्मा, इतना साड़िए का होए? अरे जाऊ किसिम किसिम के रोज पहिनू, लगे चाहे फलाने पतोह हऊ ना, इतना ही ना है। तोहका गहना गुरिया मजे देबै, दाब के धैलू बैगे में ना। ठीक बा। हाँ, जाऊ वहीं रोज पहिनू चाँप के। कंगन उंगन सोने का और चूड़ी कुल दे देबै, वहीं पहिनू, मांग टीका, झाली ओली कुल पहिनू। ठीक बा। हाँ, और करधनिया जौन चनिया के बा ना, उहउ पहिने रहू। हाँ। हाँ, अच्छा लगे। वो उही मूसे के दवाई मिलाए है। मूसे के दवाई मिलाए है? हाँ। कि झंगुरे गोली मिलाए है? झंगुरे गोली? हाँ, काव मिलाए है बताओ? झंगुरे गोली। हाथ का कहता है मूसे के दवाई? अम्मा हो, कि जन खाए टपक जाए। टपक जाए, बढ़िया ही रहे, जात जब फूक ताप के जाए नैहरे। ठीक बा अम्मा। हाँ, जात रहे, जब जाए लागे ना, इन्हीं ऐसे घेराई घेराई गड़हा में फेंक देवा जाए ना। गड़हवा में? और का? ऐसे बढ़िया तोप देवा जाए ना। खन के? के खने ये तो गड़हवा? अम्मा, खाना में ना, हाँ। उ लेटाए के मूंद दे माटी से। आज ऊंच न हो जाए माई, गड़हा खोदे के पड़े की हालत खराब हो जाए हमार तोहार खाना। गड़हा में फेंक दू। हाँ, पोखरवा में ना ऐसे झूला झूला लुकाए देवा जाए। ले पकड़। लेकिन अम्मा, उतनी मोट खाई कैसे फेंकाई हैं? हमसे मोट हन का? कनिया उंगरिये से लुकाए देब, का चिंता करे है? जगह रहे तो हम तोहू के एडजस्ट कर देब कि नहीं? संगई तोहू चली जा। हम फेंकबू का अम्मा? हाँ। मजाक बहुत हो गेला। साया, लई साड़ी। बस करी का और देई? अम्मा, इतना साड़ी हम कैसे लई जाबै? बैगे में। और कैसे? एक तो तोहे इतना साड़ी देत है, ऊपर से तू कैसे लई जाबू? कुल धइला रोज किसिम किसिम के पहिनू, और कुली के चूड़ी के सेट लेहे, जे एकर चूड़ी के सेट, एकर चूड़ी के सेट, इनाई के अलग अलग मंगती, इन्हन की नाई पहिनी। लगे चाहे हमार पतोह हो, एकदम सेठानी की नाई। ठीक बा अम्मा। हाँ, खूब बढ़िया से कुल पैक कइले रख ला। देखी, ओक ओक आवत है कि नाई, गिजार फेंकेस कि नाई चार जेठनिया, तब से तू पैक करा। ठीक बा अम्मा, हाँ। जा। बूढ़ा ना पगलवाई देहे हैं, पैक कइल, पैक कइल। अरे मोरी माई, इ त सोए सोए टपक गई। सांस ओस नहीं आता। हे पतोहिया, राम नाम बोल सत्य है। राम राम सत्य। हिया गई। गईन? हाँ, टपक गईन की। झंगुरो गोलिये बढ़ाई डाले रहे का? अच्छा भवा ई मर गई भतरा गाड़ी, जब ले रही ना, मारे रही एकदम जीव बिहवाए रही। तो का खाना पूछत रहे? तब अब तहूँ खुल के रहबे, हमहूँ खुल के रहबे। तो और का जाए? अच्छा चाल चलू झेंगुरे गुले डाल देहू ना। अब गजब रपारप दलियो पियाए देहे, लपोय पोय होइ गइन। हाँ। अब हम तू राज करा जाए, जितना जायदाद जमीन बा पतोहिए कुल तोर होइ जाए। हाँ। अब नैहरे जिन जो, का नैहरे जाबे? जब मर गइन, नहीं चिंता से तोका नैहरे भेजत रहे, अब जब मर मुर गइन त का नैहरे जाबे? ठीक बा, ना जाबे। हे यार, एके फरसा लइके खोदे के परे गरहा, एका कहाँ गाड़ब? हाँ, ना। पता नहीं उठे कि नहीं उठे। अब बेटउअन के का कहबई? आगे तक सोचे ना, टपकाए देहे। तोहू पूछे ना, रची रची झेंगुरे गोली ना आए हो तू, एका नैहरे भेज दे, तू ही जात मर मुर जात। अम्मा पूछी त का कहबई हमसे? वही तो, कुल छोड़ा, बेकार तैयारी करा, मर के उठा के फेंका एका। हाँ अम्मा, बड़ा नीक से लोग तैयारी किए रहे हमरे मौती के। का भय अम्मा? हे अम्मा, अम्मा, हे अम्मा, अम्मा टपकात टपकात खुदा टपक गऊ का? अच्छा, आइ गऊ? भूत। हाँ। भूत। हाँ, भूत। अम्मा, भूत। हाँ। भूत है का ताई? हाँ, अम्मा, भूत है। न जियते तुम्हें छोड़ब, न मोले के बाद तुम्हें छोड़ब। पतोहिए रे। अम्मा, भाग। हम तो मजाक करत रहे इतना देर से। हाँ, अम्मा। अरे, वो हमारे पिक्चरे में ओथा होए वाला बा ना ऑडिशन, तो वही प्रैक्टिस करत रहे। हम जानत ही अम्मा, तबे इतना प्यार आवत रहल है ना, पहले खूब चिल्लाइलू है। तब का? बाद में जब जान अच्छा एक्टिंग करे ना? बहुत अच्छा। हाँ, हमरे एक्टिंग पर सब फिदा बा। अपने संगे संगे इहू के एक्टिंग दे फिल्म में। रहा। एक्टिंग क्यों है? तोरे दोनों जने के साजिश जानत ही हम। जहर देत रहू ना हमके, यही नाते हम खनवे ना खाए। दाल पिया रहू ना, दाल के पी के ऐसे पानी से थूक दिए गलाला कही के। अब ला फंसू, अब जा जेल में। अम्मा हो। चुप, अम्मा हो, अम्मा हो, बक। गाय दीन है। पतोहिए माफ कइ दे रे, गलती होइ गे। कैसे माफ करी तारे लोगन के? हे नहीं को जौन करिन करिन, हम का करी? हमार ते मन हाथ ही नाई रहा। तू बड़ी रहू है ना, जब तू जानू कोई ऐसन काम की से, तब खुश हो जाऊ। अरे हम तो हरके रहे, डॉक्टर फोन लगाए रहे, डॉक्टरो डगरी में होए आवत होए, हम कहे आवा हमरे पतोहू के देखा, ए नहीं रहिन, हाँ। हम अगोर लेती देखा थी कौन डॉक्टर आवत। अरे एक्सीडेंट हो गए होए, उहुक मर गए होए तब। अब आए कि ना आए? फंसाई देबू। हाँ, का करे जहरवा दे रहो, हमसे पूछे रहू? हाँ, फंसाउब ना? फुसुर फुसुर करा आपसे हम दोनों जने। पतोहू केहू बताए जिन रे, कितना बेइज्जती होए, सब कहेला पतोहू के मारत रहिन, हम सब जेल में जा फंस जा, पतोहिया ऐसन जिन करे। माफ कर दे। बताए जिन, आज के बाद ऐसन ना होए। बताइम ना, जौन घरवा में टीवीया रखल है, बाहरे लगाए के जौन सीसीटीवी कैमरा है, उहे देखाइब सबके बलाए के गौवा में। उहे देखाइब सबके, देख का रे? ऐसे ऐसे होत ह। माई नहीं ते एकर त हमें ख्याल ही ना, ना कैमरा लाग बा अपने घरे में। जा, अब तोहिन फंसबू, हम तो साफे निकलब। दोनों जने फंसबू। हम का करे फंसब? हाँ, हम कह देब हम जनता ही नहीं रहे। जना हम जानत रहे जहर ना दीन कि माहुर ना दीन, उही खात रहू, हम त रोकतउ रहे जिन खा। तू दाल ले ले पियत रहू, हम त हटावत रहे मुँहे के लगे से। हटावत रहू, पियावत रहू, जब जान के ओका में जहर मिला पाए। हाँ? जात है बम्बई, बोलाए हन बुढ़ऊ हमार। नहीं, बुढ़ऊ के मत जा। जात है। कहाँ तू जात हू? रहे तू ही झेला पियाए हऊ त। अपने नैहरे जात ही। का करे नैहरे जाबू? पतोहिए चलत है, तोरे बाबू के फोन आइ रहा। नहीं, बाबू के ना, बड़के बाबू के जा दोनों जनी। जहाँ ऐसे ऐसे मारे के डंडा मतिन खड़ा रहत है। जी, जी। हाँ, सही पकड़ लियो। जेले में? हाँ। अरे मोरी माई। बहू को जहर देने के जुर्म में गिरफ्तार। बुढ़ाई दाई यही कुल करबू पतोहू। हाँ। मूड़ खजुआवा माई, अब तोहरे लूला पड़ गए। पतोहिया, आजुक बाद ऐसन ना होए, कान पकड़े है रे। हाँ दीदी, ना होए। माफ कइ दे। दोनों जने नान करबू कुछ? नाही, नाही। एक टाइम तू बनेबू, एक टाइम वो, ये हाँ, हम दोनों टाइम बनाई लेब। ठीक। जेले के रोटी थोड़ो खाब। ठीक बा, मैं बनाई लेब। सुनी था कि जेले में लाते से कचर कचर के रोटी बनवाई जाता। हाँ, चाका ऐसे धइले हन, चक्का। छी, छी, राम, राम, राम। कुल भक्तियाना जेले में निकर जाए, जब लाते से खुमुच खुमुच रोटी खाब त। दीदी। पतोहिया, माफ कइ दे, आजुक बाद ऐसे ना होए। दीदी हो, हम जाके खाना बनवाई। दीदी, दीदी, कुल तारई वजह से भवा है। कैसी पूछ के ना रहो झेंगुरे गोली? काहे बूढ़ा, ओकरे ऊपर आप चिल्लात हो? तब तो तू खुश भय रहू है। नौतई रहो तो एकदम टाइम चोके नाई दे हो, तू मर गई होतई। माई। का कहत हऊ? वही कहते का जहर माहुर नाई दिहू। हाँ दीदी, कहते खानवा त बनाए रहो, का करे मिलाई दू। आजुक बाद ऐसन ना होए पतोहिया। चला ठीक बा, माफ किए। चला कम से कम हम अब तो ना, ना ऐस कर, हम का खाबे इतने टाइम, संझा का खाबे? जौन तू खाए रहू, पनीर। हाँ, पनीर। हाँ। पनीरिये त बनवाई ना आवत, मदद कराई दे। बनाई दे भाई। हाँ, तू बनाई दे। चल ठीक बा। ठीक बा दीदी, जा। जाके बनवाई ने पूड़ी सब्जी ने। हाँ। अब मैं सोऊंगी। सो जाओ बहू। भैया लोगे, हम त अइसन कही देहे, तू सबे ऐसे जिन करत जाया, ठीक बा? जे जे नया हो सब्सक्राइब कर ले जाया। मिलब नए वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय।